आप सबका अवधी भैया का नमस्कार। आज कजरी तीज आए। कजरी तीज का व्रत भगवान शंकर का प्रसन्न करे के मारे हमरी जौन महतारी बहिनी हैं, वो रखती हैं। यह व्रत बहुत कठिन होत है, काहे ते एमा 24 घंटा निर्जला रहे के पड़त है, एमा पानी नहीं पिया जात। 24 घंटा के लिए पानी नहीं पीती हैं हमरे घर की महतारी बहिनी, तो ये व्रत बहुत कठिन माना जात है। लेकिन एके बारे मा कजरी तीज का लइके, काहे कि पानी नहीं पिए का मिलत, कुछ खाए का नहीं मिलत, तो जौन हमरी महतारी बहिनी हैं, उनकी बहुत बार उनकी तबीयतो खराब होइ जात है। और गांव देहात मा पहिले बहुत सुविधा ना रहे, गर्मी बहुत पड़त है, यो मौसम आप देख रहे हो कितना उमस वाला मौसम होत है। तो एका लेके हमें जो अवधी के प्रसिद्ध कवि हैं, सबसे बड़े कवि हैं चंद्रभूषण त्रिवेदी उर्फ रमई काका, उ कजरी तीज का चित्रण अपनी कविता के माध्यम से कीन्हन है। गांव मा कैसे कजरी तीज मा महतारी बहिनीन का का हाल होत है, कैसे उ कजरी तीज रहती हैं, यही का लेके एक कविता है जौन हम आप सबके सामने रखा चाहित है। रमई काका की कविता है। कविता ऐस है कि सखी बरय जाय अस बरतुकी जस, लक्ष्मीना कजरी तीज रही। लक्ष्मीना को वहीं, लक्ष्मी उनका नाम, वही उनका लक्ष्मीना कहा गया है। वो कहती हैं, बरय जाय अस बरतु, बरय जाय मतलब जरी जाए, अस बरतुकी जस लक्ष्मीना कजरी तीज रही। कहीं जैसे लक्ष्मीना कजरी तीज रही हैं, ऐसे बरत रखे कौनो फायदा नहीं, वो बरय जाए। का है उनके बारे में का कहत हैं? कहत हैं, जिभिया है चलती कतन्नी असी, दिन रात कीन करती टंटा। उनके जिभिया जौन है, जौन बोलती हैं, वो कतन्नी असी चलत है, जैसे कौनो चीज काटा जात है, कट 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 कहत है ना, जबान बहुत तुम्हार कैंची की तरह चलत है। तो वह ये कहेन है, जिभिया है चलती कतन्नी असी, दिन रात कीन करती टंटा, लरिकन का धरी धरी खाती हैं, दुल्हा का कहती हैं बंटा। मतलब उनकी जुबानो चलत है कतन्नी असी, दिन रात टंटा करती हैं, झगड़ा करती हैं सबसे, लरिकन का धरी धरी खाती हैं, माने लड़का बच्चनों का डांटा करिहैं, मारा करिहैं, और दुल्हा का कहती हैं बंटा, बंटा माने कौनो छोट के मनई। तो यो एक लक्ष्मीना के बारे में कि उनका बरत शुरू हुइगा तो अब वो का कर रही है, ऐसे तो उनका स्वभाव बताएन हुई पहले रमई काका। फिर कहत हैं, मुलु आज अमरु अहि बात ले, सेवका चरणन मा रीझ रही। अहि बात माने सौभाग्य, वो चाहती हैं आज अमर अहि बात हो जाए, उनका अहि बात अमर हो जाए। काहे से वो व्रत जौन है वो यही मारे रखा जात है कि जितनी महतारी बहिनीन हैं उनका सौभाग्य लंबे समय तक बना रहे, अमर बना रहे। तो वह कहत हैं, मुलु आज अमरु अहि बात ले, सेवका चरणन मा रीझ रही। भगवान शिव के चरण मा रीझ रही हैं, उनका पकड़े हैं, उनके पूजा कर रही हैं, यही मारे व्रत रही हैं। लक्ष्मीना कजरी तीज रही। उनके आगे रमई काका कहत हैं, लिखत हैं अपनी कविता मा, उठी परी तड़के गरज दम्ब। तड़के उठी गई जाने 3-4 बजे। ऐस होते जौन औरतें जौन व्रत रहती हैं कजरी तीज को, का करती हैं, सुबह उठी हैं, कौनो भारी चीज खाए लें, कहें दूध पी लेओ, नहीं मलाई खा लेओ, नहीं खूब रात मा खीर खा लेओ, सेवई खा लेओ, खूब पकवान खा लेओ, जेमा अगले दिन भूख ना लागे। तो यह लक्ष्मीना कीन्हन, कहेन का करेन, कहेन लक्ष्मीना कजरी तीज रही, उठी पड़ी तड़के गरज दम्ब, फिर खावा शक्कर सुहारी लाए। का खाएन? खावा ले लीन्हन सूर्योदय से पहिले तड़के तड़के उठ के, और शक्कर, खावा शक्कर सान के खाए लीन्हन पेट भर के, बिन भूखे धांसेन पेटे मा, मतलब भूख ना रहे, खाना रात तो रात का खाए ही हैं, लेकिन तबो यही मारे खाए लीन्हन कि आज दिन भर हमार व्रत रही 24 घंटा, तो लो एका खा लेई तो हमका आगे भूख ना लागी। तो फिर खावा शक्कर सुहारी लय, बिन भूखे धांसेन पेटे मा, जैसे बंदूक अनारी के लक्ष्मीना कजरी तीज रही। ऐसे खाएन बिन भूखे धांसेन पेटे मा, जैसे बंदूक अनारी के, जैसे कौनो अनारी आदमी अपन बंदूक भरत होए। लक्ष्मीना कजरी तीज रही। अब बाई ऊपर का चढ़े लागी। अब एका प्रभाव आप देखो का बा, वो खाए तो लीन्हन, लेकिन उनके बाद उनके पेट मा गैस बने लाग। बाई माने वायु, बाई ऊपर का चढ़े लाग, अइस लाग कि जैसे पेटे से हवा कौनो चढ़ी के ऊपर मूड़े मा चली आत होए। अब कहा, और आवे लाग घुमर चक्कर, चक्करो आवे लाग। छोटकई बिटेवा रोए कहे, उनकी बिटेवा रोए लाग। छोटकई का कहे, "अम्मा भूखी हो, चलो खाओ।" वा लोन जरे मा लगाए रही, कही रही, "अम्मा चलो खा लेओ, तुमका भूख लागी है।" अब इनके लिए तो ऐसे जैसे जरे को नमक छिड़कत हो, तो यह कहने कि वा अम्मा भूखी हो, चलो खाओ, बिटेवा कहत है, और वा लोन जरे मा लगाए रही, ऐसा लागत है कि बिटेवा उनके जरे पर नमक छिड़क रही है। तब लक्ष्मीना कजरी तीज रही। अब का कीन जाए, खइहैं तो है ना, काहे ते व्रत हैं। तो तबहिने ओझा बुलावा जात है, तो ऊ का कहत है, ओझा के बुलावा गा, "पकड़े जिन्नात बड़ा भारी, पूजा का जल्दी जतन करो, नहीं यो लक्ष्मीना का मारी।" जिन्नात, भैया ओझा कहेन कि ये तो कौनो जिन्नात है जो इनका पकड़ लिहिस है, जल्दी पूजा का जतन कइ लेओ, नहीं तो लक्ष्मीना का मार देई। ओझा अपन बात बनावे में लागे कि उनका कुछ जुगाड़ बन जाए, पानी बन जाए, जुगाड़ पानी। तब लक्ष्मीना एकदम से सन्नाई, कहेन, "बाबा अब तो जीव अच्छा है, है लाग न भूत परेत को, हम खावा शक्कर भच्छा है।" तुरंते ठीक होइ गई, कहेन, "बाबा अब हमार जीव अच्छा है, हमका कौनो परेशानी नहीं है, हमका कौनो ना भूत लाग ना परेत लाग, हम खावा शक्कर भच्छा है।" तो यह इतना ओझा समझ गा कि हमार दाल ना गली। तो यो एक चित्रण आए कि कजरी तीज मा औरतें अपना दिन भर 24 घंटा जो उनका व्रत राख है, कुछ खाए के नहीं, कुछ पिए के नहीं, तो पानी नहीं पिए के है, तो दिन भर भूखे प्यासे कैसे रहें? तो ये का करती हैं कि सुबेरे जल्दी कुछ खा लेओ, जेमा पूरा 24 घंटा अगले दिन तक कटी जाए, जब तक पूजा ना होइ जाए। तो ये एक बहुत बढ़िया चित्रण आए कजरी तीज का। आज कजरी तीज का व्रत आए, हम अपनी सब महतारी बहिनिन का एके लिए बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं देत है। एक बार फिर से आप सबका अवधी भैया का नमस्कार। आप हमारा चैनल ऐसे ही देखत रहो। धन्यवाद।